ए अम्मा, हम जाइत है कॉलेज का, और खाना पानी बनाए देहे ही, अपना खाए पी ले। ई बात तो ठीक है बिटिया, बनाई गऊ। तो काऊ काऊ बनाई हो? दाल, चाउर, रोटी बनाए देहे ही। ओहो, आज फिर कौनो सब्जी नाय बनाऊ? दाल ही हमें फीक फीक नाय नीक लागे। तनी सब्जी चटर पटर रहत है तो खाए लेई थी चार छह 10 रोटी। और जब रोटी ने सब्जी नाय रहत तो हमें रोटी तनिको नाय नीक लागे। दाल भात कौनो मेर अचार खटाई से खाई थी। और तुका पता ना काहे दाल बड़ी आसान लागत है, सब्जी नाई बनावा चाहतू। सब्जी बनाई तो हमें देर होइ जात है। अपना तो उठती हो, घूमने चली जाती हो, फेरी वेरी पर निकर जात हो, चारों तरफ घरे घरे जाए के पंचायत करती हो। यहाँ नाई कि जब तक हम दाल चाउर रोटी बनावत है तब तक सब्जी काट देउ तो वही लगते छौंक देई। और ज्यादा मन है तो अपनो खुदे बनाए सकत हू। अब का काम रहि गा, बहरे के गाय बछरी के कइन लियो, अब घूमबे करबू खाए के, तो ऐसे अच्छा तनी देर में सब्जी बनाए ले। तोरे कहे से नाई काम रहत है ना, हियाँ बहारब, झारब, धोब, पोछब तब करत हूँ ना सब। रही बात हम जब खाब बनाई थी तो पूरा हम बनावे हमार मन लागत है, का चीज हम नाई बनाए पाई, समझियो कि नाई? अब हमरे जितना फुर्सत रही बनाए देन, अपन आराम से खाए लियो, और ना होए अपन बनाए लियो। हम जाइत है, हमें देर होत है, रोज हमार बस जौन है छूट जात है चौराहा पर से। जब बस छूट जाती है तो कैसे जाती हो? कैसे जाई थी? पैदल जाई थी 3 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर यहरी और 3 किलोमीटर वहरी, 4-5 किलोमीटर पैदल जाई थी, तब तो थक जाई थी। हे भगवान, जाओ तू टाइम से जाओ बिटिया, तनी पढ़े लिखे ज्यादा ध्यान दियो और रास्ता के बहुत विशेष ध्यान दियो। रास्ता में कोई से बोली बतलाई ना, नीचे मुड़ी के जायो, नीचे मुड़ी के आयो। और जैसे हाथी चलत है तो कुकुर भौंकत रहत है, ऐसे कोई कुछ बोले सुनी ना, तू हाथी के चाल मदमस्त चली जायो। केहू के तरफ नजर उठाए के ना देखो, तुहें समझाए देत ही, जुग जमाना बहुत खराब है, केहू कुछ भी कह सकत है, तो तू एका ना किहो। हम तो सीधे जाती हैं। और रही बात अम्मा, तू टेंशन ना लेवा कर, हम अकेले ना आइत जाइत, हमरे साथे चार छह जनी रहा थी, तो हम पाँच छह जनी के ग्रुप में जाई थी, ग्रुप में आई थी। और जब देर होइ जात है तब वह सब निकल गए रहा थी। अब अपने गौना से केहू ना जाते और सब गौना से एक जनी दुइ जनी जात ही, तो हमरे ताईं टेंशन ना लेवा कर, थोरके दुरिया अकेल रही थी, हम आए जाबे आराम से। अब इतना केकरे मुँहे में दांत है कि ऐसे कुछ कह के चला जाए, मारब ना चार चपाटा खींच के। ना, ना, हमार समझाओ फर्ज है बिटिया, हर महतारी बाप डेरान रहत है, हर माई बाप के जीव में ई डर रहत है कि सयान बिटिया घर से निकरत। हम तो कहत रही तोरे बाप से कि बियाह गवन कई द्या, छुट्टी मिले, लेकिन पता ना वही कौन कलेक्टर बनावे में बाझा हैं। और आजकल जुगो जमाना है, ना पढ़ैबे तो कहूँ नीक बियाह गवन ना होए। एह लिए पढ़ाऊ पठाऊ बहुत मजबूरी है हमार, चले तो हम तो साथे चली और साथे लइके आई। साथे चला, साथे लइके आवे का मतलब बनत है? चला सथवा कलसवा में बैठी रहा करा, यह देखा करा कि मास्टर कैसे पढ़ावत है, कैसे लिखावत है। फालतू अतना काहे दिमाग में शक पाल के बैठा तू? दुनिया में हम ही एक अकेली ही, तो सब लड़किए ना आवती पढ़े और सबके माई बाप ना पठौते, इतना दिमाग में काहे डाउट लइके चलत हू? अबे तू ना समझबू यह बात का कि कितना डाउट रहत है। जब अपना माई बाप बनबू ना तब समझ में आए कि अपने लड़कन के सुरक्षा के लिए महतारी बाप का कितनी चिंता रहत है। और वह बिटिया जात के लिए तो ज्यादा ही दिक्कत ही। चारों तरफ जब आग लाग रहत है ना तो तू ना समझ सकतू कि काव काव दिमाग में आवत है, काव काव मनई सोचत है। ई जुग जमाना इतना खराब है और यह समाज न जिए न जिए दिए कौनो मेर के। अच्छा, अब हम चलत हई, अब जवन करम किस्मत में होए तवन होबे करे, हम अपना से ना कुछ कहबे। आगे रावा। हाँ, हाँ, ई ठीक है, जा तू आराम से जायु बिटिया, जौन समझाए ही ओका दिमाग में राखियो कि हमार माई हमका का का समझाई। बिटिया हमार 12 के बाद 13 में पढ़त ब्या, लेकिन हम छूट तनिको नाई देहे। का हम चाही तो खा पानी न बनाए के खवाए के पठाए सकी थी, लेकिन नाई पठाई। आदत परी रहे, जहाँ जाएंगी वहाँ अपन सारा कइ लेइहैं। और जे साथे साथे काम नाई करावत, वनही बिटिये ही जाए के कुछ ना कइ पउती ससुरे में, फिर माई बाप चले रोवे, दुनियन का लड़ाई झगड़ा होत है। हम यही हुसियारी के मारा बिटिया का साथे साथे कॉलेज करावत ही, पढ़ाई लिखाई, तो घर के कामो। केवल खाना बनवती हैं दूनो टाइम, आ छुट्टी छुट्टी वाले दिन झड़ुओ पोछा कइ लेत, कपड़ा लत्ता धोइ लेत ही। हाँ, नहीं तो कौनो उ ना है, अपने बिटिया का हर हुनर मा सिखावे मा आगे ही। और हम तो चाहित ही सबके माई बाप अपने बिटिया का हर चीज सिखावें। चली देखी का का बनाई का ना। वैसे दाल बहुत बढ़िया तड़का बनावत है, चाहे केवटी के बनावे चाहे अड़हरी के, दूनो दाल बड़ी नीक बनावत हमार बिटिया। आज हम अम्मा से बतलाए में बाझ गएन, सब निकर गई सखी सहेली हमार, हम्मे अकेले जाए परे लागत है। चाचा रंगदार तो सरकार का करे, पुलिस प्रशासन जिम्मेदार का करे। हमर चाचा रंगदार तो सरकार का करे। ए सुंदरी, ए डार्लिंग, कहाँ जाती हो? तू के है निमहर काटू? और हम तोहार कहाँ से डार्लिंग होइ गए? ओ छिंदी कटाऊ नहीं के तोहार खटिया निकरे, मरी कटाऊ। दूसरे के बहन बिटिया बहुत जल्दी डार्लिंग, तोरे ना यहाँ बहन बिटिया, जा अपने बहनी बिटिया का कहा, दूसरे के का कहा थे? अरे हम तो तोहार प्रेमी यही, हम तुहें बहुत प्रेम करी थी, यही लिए हम तुका डार्लिंग कहत ही। और तू खामखा का नाराज होती है, केहू अपने बहिन बिटिया से प्यार करत है? ई तो दुनिया का रीति है, केहू हमरे से करे, केहू हम केहू कैसे करबे? नहीं, तोहरे जैसे नीच लोग जौन है ना, वे अपने से भी कह सकत है। हमें फालतू बकवास ना करा, हम सीधे जाते ही, हमरे कॉलेज का देर होता है, हमें जाए दा, नहीं तो बहुत बुरा होए हमार तोहार। तू बहुत फालतू क रिसियात यहाँ। हम तो तुहें कुछ कहतो नाई, तोका छेड़े नाई, तोका छुए नाई, और ना तुहें कुछ कहबे। हमका तो तू पसंद या, हम चाही थी ना तू हमसे बियाह कैला, और कुछ ना। अबे तू हमरे औकात के बारे में ना जनतू। तोहार माई बाप हमरे जतने अमीर लड़का खिया कब्बो जन्म में बियाह नाई कै सकते, समझिव कि नाई? और हम तुका ना रानी बनाए के राखब, रानी। जितना तू पढ़ के नौकरी कई के ना ऐश करबू, ओसे ज्यादा कहीं तू हमरे घर के बहू बन के करबू। विश्वास ना होए तो चला हमार कोठी बंगला देख ल्या। ए निमहुर काटू, तोहार मौत होए राक्षसऊ हो, तू हमरे फालतू पीछे ना पड़ा। हमार माई बाप जहाँ कह पइहें तहाँ करिहें, ना कह पइहें ना करिहें। हम ऐश आराम करी या दुख काटी, ओसे तूसे कौनो मतलब ना। तू जौनी राहता आया वही राहता चला जा। होबे राजा दायु अपने के लिए, हमरे लिए तू कुछ ना है, समझा कि ना? हमें होत यह देर, हमें जाए दा, फालतू पीछे से छेड़ा ना, नहीं हम जाब अपने अम्मा से कह देब। सोच समझ के बात करा। एक बार ये ऑफर देत ही, एका अगर ठुकराए दू ना तो तोहरे जीवन में ऐसा मौका आए ना। कहा जात है कि मौका ना आवत बार बार जीवन में, और तू वह मौका का फायदा ना उठावत यह तो तू खुद रोबू। कौनो बात ही ना है ना, हम तो चला जाबे, लेकिन एक बात बताई, हमें तुहसे प्रेम होइगा है। हम रोज राहतम तुका मिलबे और छेड़बे। रोज रोज के हम बवाल काहे के पाली? जाई अपने अम्मा का बताए देई, और जौन तोहार जितनी इज्जत यह है ना, ओका सब माटी में मिलवाए देई। अबे तू जनते ना, हमार अम्मा बड़े बड़े का सुधार दी तो तू के है? जा, कह आवा, हमें कौनो दिक्कत ही ना है ना। हमें तुहसे शादी करे के है तो करे के है, हम ठान लेहे ही। ई तो हवानी काटा हमरे पीछे पड़ गा है। जात ही हम अपने अम्मा का बोलाइन के लेके आउबे। और तुहें ना पता है कि हमार अम्मा कतरा हंगामा कइ देंगे। जौन बहुत बड़े इज्जतदार बनत है ना, तोहार सारी इज्जत माटी में ना मिल गए तो कहा। हम अपने अम्मा का बिना बोलाए ना रहब। अब बताए, अब हम आज कॉलेज न जाब, वैसे हमें देर होइ गया है। वैसे आज हम घरे से देर से निकरेन है, यह रास्ता में मिल गया। रोज हम दो चार जनी के साथे हो जात रहे तो ना बकवास करत रहा, पीछे चलत रहा बस। आज तो तू हद्दे पार कइ देहे है। काल का तू हमरे सखी सहेली के बीच में ऐसे कहबे तो हमार कितनी बेइज्जती हो जाए। हम जाइत है, अगर हमार बापा जाने पइहें तो हमार पढ़ाई लिखाई छोड़ाए देइहें। हाँ, नहीं तो तोहरन जैसे नीच कुत्तन के वजह से न जानी कितनी बिटिया पढ़े ना जाए पउती, उनके माई बाप डर के मारा नाई पठौते। तुहें जवन कुछ समझे के होए तवन तू समझा, हम्मे कौनो फर्क नाई पड़ते। हमें तुसे बियाह करे के है, हम ठान लेहे ही तो ठान लेहे ही। हम जात ही और तुसे बताए देत ही। कि एक बार फिर से हमरे ऑफर पर सोच समझ लिहू, विचार कइ लिहू, फिर फैसला किहू। और जौन तोहरे माई का करे के होए, बला लावा, जावा ऊ कइ ले। ई निमहुर काटा तो नीक पीछे परिगा। अगर हम अपने अम्मा से ना बतउबे ना, तो काल हम सहेलिन के साथे जाबे, तो वहूँ जाए के ई उछिन धोए राता मा, और कहूँ सबके आगे कह दी, तो हम बोले लायक ना रह जाबे। एक पता ना ऐसा का हमरे अंदर देख ले बा कि हमरे पीछे उछिन धोता। अरे, त जब इतना अमीर है, तोर बियाह गौन कहूँ भी हो जाए, हमका पढ़ लिख ले दे। या नरक हमरे जीव का लगाए बा, जाई हम अपने अम्मा से कही आई। पता ना टाइम से पहुँची कि ना पहुँची, बसा मिली हमरे बच्ची का कि ना। बड़ी देर यही हम बहसबाजी में लगाए रहन, हमार बिटिया कॉलेज तक पता ना पहुँची कि ना। का बिटिया, कैसे है? और काहे रोवत हिया? का होइगा? बैगवा का होइगा तोहार? काहे लौटि आयो? का बात बा बतावा? केउ कुछ कहिसी? हमें बतावा ना। ए अम्मा, वह जवन अहा ना, वह गौना मा पुरौना पर के बहुत अमीर बनत है, उनके बेटवा हमका रास्ता नहीं चले देत रहे, कहत रहे तू हमसे बियाह कइला बियाह। वे बब्बन के पूत, चला, अब्बे देखी थी, आज उनके माई से कहि के अउबे। ये बहुत बड़े रंगदार बना है, अमीर है त का कोई गरीब का जिए न दइहे ये? और केहू के बहिन बिटिया कैसे कह दइहे? उनके रुपयवा से ज्यादा हमारी इज्जतिया प्यारी है। चल अब्बे चली थी इनके घरे वरहान दई के आई थी, यह समझावत रहने कि बहुत संभर के जावा करा। तो हम कुछ कहत थोड़ा रहने, हम तो सीधे जात रहने। अब तानी रहन, हमार बस छूटे वाली रही, वह रास्ता में जाइन ना दे, वही हमका बाती में लगाए रहे, कहे हम तुसे ब्याह करा चाही थी डार्लिंग, हम तुसे प्यार करी थी, दुनिया भर के बात उल्टा सीधा हमें बोले हैं। हाथ वाथ तो नहीं पकड़े है तोहार बे? नहीं, नहीं, कुछ नहीं, बस यह कहे हम तुसे ब्याह कई के रहबे ठान ले। हम बहुत बड़े घर के ही, केहू हमार कुछ बिगाड़ी ना सकता। तोहार बाप यस ब्याह ना कर पाई है, जस हम अही। चला तू, चला, अब हम इनके माई का बताए के आई थी। उनका झांटा उखाड़ के उबे बूढ़ा का, जौन अतना अपने मूड़े पे चढ़ाए हैं पूत का। का उनके पूत आए तो केहू बिटिया गाँव न रह पाए? न जानी कहाँ हमार बेटउआ चला गा, गड़िया ना लइ गा है, गड़िया तो खड़ी नहीं है। बहुत देर होइगा ना आइस भैया हमार। अब का मन लागे घर मा, बियाह गवन होतइ नाहीं है, तो अकेले घर मा कतनी देर रहें। अब अपना कमाब शुरू किहे हैं तो कहूँ होइ जाए। माई बाप के केतनो रुपया प्रॉपर्टी रहे, लेकिन जब तक लड़किया नाहीं कमात कोई बियाह नाहीं करा चाहत जल्दी। आ थोड़ा इनके आदत खराब ही, कहूँ एहरी ओहरी बहिन बिटिया केहू कुछ कहे रहत है, कहूँ ओहरी, अब ई सब शिकायत होइ जात है। बापो अतीना लुका छिपी का आदत बड़ी खराब है हमरे बेटउआ के, का बताई। हे बूढ़ा भतरा काटो, अपने पूत का समझाए ला जौन दूसरे के बिटिया के रहता रोकत है, ना चीर के धई दे बिचवा में से, समझो कि नहीं? ए, तमीज में बोलू मोटका भैंसियो, नहीं बरवा उखाड़ के धई देब, का होइगा? सीधे सीधे बात ना बतौती। हियाँ आए के चिल्लात हियाँ, तोर हिम्मत कैसे होइगे इतने बड़े मनई घर के दुआरे आए के सामने चिल्लात हो, हैं? हम तो अंबानी का अपने इज्जत के आगे अमीर ना समझित। तू कैसे समझ लिहू कि हम इनके इज्जत के साथे खिलवाड़ करके ऊ कई लेबे? है नहीं तो। कैसे तोहार बेटवा के हिम्मत है हमरे बिटिया का रहता रोके के? अमीर गरीब कुछ ना, इज्जत सबके इज्जत होत है। का कहे यहाँ, ओका बताए दे, हम रोकी देबे। और का बा? उनका समझाइला, हमार बिटिया स्कूल कॉलेज कहूँ जाए, हमरे बिटिया का कुछ रहतम छेड़े के जरूरत ही नाहीं ना। आज तो हम छोड़े देई थी, नाहीं हम बतावे ना आओ, वहीं फोर फाड़ डाउब इनका पकड़ के, जौन भाटा भर के हैं। ठीक है, हम कहि देबे। देखी थी, तू आपन हमरे बेटउआ का रोक लेबू, पूरे संसारवा का नाय। सबके गउँवा भर मा लड़कवा कुछ ना कुछ केहू ना केहू का कहता है, सबके नाय उ होता है, तोहरे ज्यादा है। जाओ आपन घरे, आज आवे तो हम बताई थी इनका निमहुर पूत का कि एकरे मटकी के लड़का का ताके कौन जरूरत है। इतना दिन इतनी जलन खुआरी है, इतना दिन से जरत रही, आज लड़े के मौका पाई गए। कहीं ना देबू, हरा के लिहियो, नाहीं ठीक न परे। का बताए देता है भाई, हमरे तक का मामला इनके बाप जनिहे ना, तो उनका तूरिन के पठइहे, बताए देत है। बिटिया अपन पढ़ावत है, कौनो इज्जत गंवावे खातिर ना है। चला ठीक है, कहि देवे हम। का करे लड़िकवे हमार, इनके बाप के कुल कमी है। कहूँ नाई रुपया लइके बियाह होत है तो कहूँ दइके कइ द्या। बेटवा हमार बड़ा होइ गया है तो करबे करे कुल कांड। कहाँ गए रहे बेटवा तू? वह मोटका आए रही अपने बिटिया के लइके, उनके बिटिया का का कहि आया? हम तो चकरोडवा पे टहरत रहेन हैं, उनके बिटिया के कुछ कहेन ना, सिर्फ यह कहेन कि हमसे बियाह कइ ला, तोहार बाप हमरे जस लड़िका ना हेर पइहैं। का कहत रही आए के? अरे वह बहुत कुछ कह के गई ही, कहीं अगर तोहार बेटवा कहा ना माने तो हम हथवा गोड़ा तुरवाए के पठवाए देबे, चीर डरबे, तमाम दुनिया भर के धमकी हमका दइ के गई ही। अच्छा रुका, हम अब्बे मिल के उनसे आइत है। नहीं, जाए का जरूरत ही नहीं है, छोड़ा, तोका वसत ब्याह न होए। कहाँ होत है अम्मा, एक्को नाय होत है, ना बाबू करते हैं, रुरान जाते, जाई थी हम कहि के आई थी। तू रोवा ना, रोवा ना बिटिया हमार, जा तू खा पिया, अब जौन होए क रहा तौन होइगा, कहि आए ही, अब कहि के देखें, निमौर काटू हमरे सामने पड़ जात इनका तूर तार डारी। लेकिन अम्मा अगर ऐसन रहे तो हमार पढ़ाई लिखाई बापा कुल छोड़ा देइहैं। हाँ, हम ये बात के लिए रोवत हई। ऐसे कैसे छोड़ा देइहैं? हमें कुल बात पता है ना, हम बताइब ना उनका। तू एक सबके टेंशन न ले, तू जा। यहाँ आई गए निमहुर काटू, आवत ही तोहका बताई थी रुका। कैसे तोर हिम्मत परी हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बोले के? कैसे देव का रास्ता रोके? देखा चाची, हम कौनो लड़ाई झगड़ा करे ना आए ही, हम सिर्फ ई कहा आए ही कि तू अपने बिटिया के बियाह हमसे कइ दा, हम बहुत सुखी रखब, ना हमसे लिखवाए के लैला, और हमसे अमीरे के घर मा तू कई ना पबू, इतना तोहार औकातो ना है। तै ऐसे कैसे जान लेहे कि तहरे कहे से हम कइ देबे? हम कही थी यहाँ चले जाना तो हम उड़ा उड़ा कुल फोड़ डारबे। अबे तू हमें जानते ना है, हमार नाम मटका है। अगर चढ़ी भई गए तोहरे छतिया पर तो तोहार प्राण निकल जाए, समझे कि ना? चले जा हियाँ से। अब आइंदा से हमरे बिटिया के रहता में पहुँचे ना। भिखारी के साथे अपने बिटिया के बियाह कइ देब, लेकिन तोहरे साथे ना। इतने धनई तो है तो तोरे हियाँ बियाहे के लाइन लाग रहत है। धन से नाई होत है बियाह, बियाह होत है चरित्र से। और तोहार, तोहरे बाप के, तोहरे महतारी के चरित्र पूरे दुनिया में उजागर है, समझे? अम्मा, एका हियाँ से मार के भगा दे, ना हम मार देबे का। बहुत बर्दाश्त कइ लेने के शकल ना देखा चाहित हम। तोहरे सबके नजर में हमार कौनो औकात ही नहीं, लेकिन पूरे एरिया में हमार नाम चलत है, नाम बिकत है। ए भगवान। ले निमहुर काटू, दो चार लात ले ला तू। आइंदा से हमरे दुआरे दिखाए पड़े या हमरे बिटिया के रहता मा, त तोहे बता देत ही, आज तो सिर्फ तोहे पटक के छोड़त ही, आगे तुहे हम ना मारिन के दम लेब। एक बात बता देई, हमें इज्जत ज्यादा प्यारी है, तोहार रुपया ना है। चल दे हियाँ से। ए भगवान, ई तो राक्षसी है, चली भागी हियाँ से। तू बिटिया घबरा ना, तोहार महतारी हर समस्या के हल निकाले जानत है। देखियो, चार लात पाए चल दे हियाँ से। और एक बात तुहे बता देत ही, हमरे रहते हुए तू कौनो हिचकिच ना किहो। इनके हम रुपया पे ना बिकाए वाली है, हमरे लिए इज्जत ज्यादा होत है। एक बार के इनके माई बाप आए होते और बियाहे का कहे होते तो हम सुनियो ले आई। और ये खुद आपन बियाह तय करता है, ऐसा आदमी केहू खुश ना करता है। काल का तुमसे ज्यादा सुंदर कोई मिल जाए तो ओका लेके आ जइहें। हम गरीब आदमी काव कइ लेबे? जहाँ तोरे बाप के अटे जुरे वहीं बियाह गवन करिहें। तू जा आराम से रहा। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट में बताइए।